हाँ बहिनी, ई लड़कवा काहे एतना रोआवत हियो? चुपवाए लो बहिनी, छोट है अभी, एतना रोई तो गटई उटई बैठ जाई ओकर। नाहीं जानी बड़की जीजी, जौन हवा उत्तर ओरिन घरा है पुरबहिया का, वो भतार काटी सजवा का आए रही हमरे घरा चीनी मांगे, और वो हमरे लड़कवा खिलावत रही, कम से कम आधा घंटा खिलाए रही हमरे लड़कवा का। हम्मे लागत है उहो नजरिया गई ही। का बताई बड़की जीजी, हमार लड़कवा एतना कहियो नाहीं रोवत रहा, ना एतना परेशान करत रहा। जब से पुरबहिया भतार गाड़ी का बोलत है गई ही खिलाई के, तब से हमार लड़कवा एतना रोवत है, एतना रोवत है कि हम का बताई तुमसे। ना रो हमार बाबू, ना रो हमार पुतवा, तू ऐसे रोइबो तो हम खनवा कैसे बनाइब? इतना टाइम होई गए, ई कलुआ भुखान है, अब इहो रोवे लागी, तब कैसे हम दोनों जनी चुपवाई? चुपा जा हमार बाबू, चुपा जा। इतना काहे परेशान होती दखिनहा बहिनी? और ले जाओ लड़कवा के नजरिया झरा लाओ, जाओ घर में से लोहबान ले लियो और लाही ले लियो, और लइके जाओ छेदी काका से टोनवा झराई लियो। आ हम कलुआ के ले जाइथन, खियाई देइथन खनवा, आ तू ले जाओ नजरिया टोनवा दुनो झरा के लइके आओ लड़कवा के। जब तक तू अइबी नहीं दखिनहा बहिनी नजरिया झराई के लड़कवा के, तब तक कलुआ के अपने घर हम रखे रहब, वहीं खियाई उआई के बैठाए रहब। जाओ दखिनहा बहिनी, जल्दी जाओ लड़कवा के लइके, नहीं तो कहूँ लड़कवा के तबीयत खराब होई गए तो और दिक्कत होइ जाई। अच्छा बड़की जीजी, कलुआ के लइके जाओ अपने घर खनवा खियाए दियो, आ हम लइके जाए थे लड़कवा के नजरिया झरावे छेदी काका से। हाँ जाओ दखिनहा बहिनी, जल्दी से जाओ लड़कवा के लइके जाओ। रतिया के मुर्गवा जौन खाए रहन लागत है पचा नाई है बढ़िया से, पेटवा बहुत गुड़गुड़ात है यह जुनिया, अमही नाई पचा है लागत है ढंग से। और सबेरवे से 2 बाजी हम मैदान होइ चुके हन, लेकिन अमही पेटवा साफ नाई भा है लागत है। हम्मे लागत है फिर जाए के परी का, बहुत तेज पेटवा गुड़गुड़ात है। छेदी काका, ए छेदी काका। यतने टाइमिया के आ है, हम्मे बलावत है। के हो बच्चा, आओ निकल आओ, यह खटियो बैठा हन, आओ। लागत है झड़वो फिरे नाई जा पाइब का। अरे दखिनहा बच्चा, ई लड़िकवा काहे एतना रोवत है? काहे रवावत हो एका? का बताई छेदी काका, पता नहीं का होई गा लड़कवा के। सजने से इतना रोवत है, इतना रोवत है कि हम एकदम परेशान होई गा हन एसे। जब से उ आई ही पुरबैया, सजने से हमरे लड़कवा खेलाए गई, तब से इतना रोवत है, इतना रोवत है। हम चुपवात चुपवात परेशान होई गए, एकदम जियरा कचाई गए हमारे से। हम का करी अब? वो बड़की जीजी हमें बताइन ही कि जा छेदी काका से नजरिया झरा लाओ लड़कवा का। वो बहुत बढ़िया नजर झारल है और टोनोर झारल है। ये यहाँ हम तोहरे लगा नजरिया झरावे, हमरे लड़कवा का बढ़िया से नजरिया झार दे छेदी काका, ताकि रोवे ना। अरे बच्चा हमार, हम जात रहन कौनो इमरजेंसी काम करे, लेकिन अब लड़िकवा तहार एतना रोवत है तो लाओ हम नजरिया पहिले झार दी तब जाब। अच्छा ई बताओ, घरा से राखी ओखी लाहिउ कि नाई? कुछ लाहिउ? नाही छेदी काका, घरा से राखी ओखी तो नाई लइके आहन, लेकिन गिलासा में तेल लइके आहन। अच्छा, तेल लइके आहिउ? कौनो बात नाई, लाओ तेलवे से हम झार दीथे, लाओ। तनिक बढ़ियन से झारे छेदी काका नजरिया, आ कौनो जल्दबाजी नाई है, बढ़ियन से झार्यो। बढ़िया बेकार का हुआला बच्चा, अब जवन मेर हमरे आवत है झारे के, उहे मेर तो झारब। अच्छा ठीक है छेदी काका, जवन मेर आवत है तोहरे तू झारो उहे मेर के। अइसन है बच्चा, हम झार के दई दीत है यही तेलवा में, और लई जाए के पूरे देहिया में लड़िकवा के लगाई दिहो, और आधा एक घंटा में शांत होइ जाई। और आज अतवार हुए ना, मंगर के फिर आयो एक बाजी हमसे झराई लिहो, लड़िकवा एकदम से ठिकाई जाई। अच्छा ठीक है छेदी काका, कौनो बात नाई है, मंगर के हम फिर आ जाब झरावे।